हैं बियाहे खातिर, इनका बियाह करवा। बियाहवा ना कराई दिया। समझू? सुना, हमका जनाता है ना, एकरे भूत परेत बा, कल भूत। वाह। ए बुआ, का करत या हियाँ तू बैठ के? का बाटे? चिल्ला जिन, चला खाना खाए ला, खाना बन गया, मुँह बतावा यार। हम ना खाबो अब खाना वाना। काहे, काहे मुँह ना फुलाए है इतना? आई का हुआ गदेलन तरह ई पगलानिया खेलत यहाँ? अब भाई तू गदेला लागी है माटी में खेलत यहाँ? का करी के जाके तोर से ले का करे बैठी भी, हमार बियाह कराए देबू का? तू बियाह करी पगलानिया का? अरे मारा ओरा जिन, अम्मा बोलावत हियाँ, चला ठीक है, तो मुड़ो कपड़ा फोड़ दे, उ पगलान गया है इस तरह। चला अम्मा कहिन कोई तहा बियाह कर, नहीं तू एक आध दिन मार डालबू एक आध दिन। चला उठा। हाँ, चला। पकड़ा, इनका संभाला। अब आई तो मार के हमार मुड़वा कपड़वा फोड़ डालती। का भवा, देख, कैसे, कहाँ रही ने, जो ने कोई कुल लोटे ओही पाटे। मट्टी हम खेलत रही नी। पगलानिया बियाहे खातिर इनका बियाह करवा। बियाहवा ना कराई दिया। अच्छा। समझू? सुना, हमका जनाता है ना, एकरे भूत परेत बा, कल भूत परेत ना, भाई, कबू पिचास पकड़ी है। हाँ। उन बियाह करवाती है। के ऐसे, ऐसे कब से कहत रही? कब से कहत रही कि मैं बियाह करवाई दे, करवाई दे। तुहिन तो अपने घरे रखे के शौक लाग रहा नी कि रखे रहब, रखे रहब, सेवा करबे। अब पगलाई गया, अब ठीक है ना, अब केहू मिलबो न करे। ए तो आई हो गई यहाँ, लूली हो गई यहाँ, आई तो ऐसे में पगलाई गई यहाँ, के करे ई बताओ तू हमका। गोड़ ओड़ धरत यहाँ, बतावा हमका। चला कतो बात ओत करी, का करी? जब वो तार खानवा निकारे ही हमसे न तई जाती खेतवा कह दिया है। जा ता बियाह होइ जाए, 10 दिन में होइ जाए। बियाहवा हमार करबू तब। हाँ, 10 दिन में होइ जाता है बियाह। चला पहिले तोका दवाई दरमत तहार करा दी, देखा खा दी तनी के। दवाई दरमत जिन कराओ, सब ठिकाई जाइए। बियाह करते मन देखे तो ठिकाई गइन एकदम। तोका अद्धा लेके मारे दौड़ी रही है। हाँ, वो ठिकाई जाइए एकदम, समझू कि नहीं? ऐसे जमा बियाह जैसे बड़ी जल्दी लगाओ। हाँ, चला, पहले जा, खानो खा ला, चला अम्मा, हम तो चली जाए। जाई कहाँ करो रखे यार? अंदरवा रखे। बतावा। अंदरवा रखे, तनी कमे खाऊ, नहीं मोटा उटाई जाबू ना, फिर केहू पसंदो ना करे। जा अंदरवा रखे। खाऊ। आ नहीं खाबे जी करू, पानी पी ली बस। वाह, क्या सीन है! आज ते भूखी रहू, बियाहे तक। चला। का अम्मा, खेतो घूम के आई गे, जहाँ बात चलावत ही, सब भेड़ खोज देत है कि पगलेट ही हैं। अरे, हमहू निकरी रहे हैं, कऊ जगह बात चलाए, सब कहत हाँ पगलेट अगलेट जवन तवन, कहत हाँ कि हे ऐसे उ रहत हा कि ओकर बियाह करे, आ जौन है ना, हे वो ओसे कहे लागे है, दू तीन मिला कहबो भइन कि हाँ ठीक है, जौन है आउब देखे पठाई देबे। दू मिला कहीं नु नीकिन नाई ना, उ दिन में माटी में लोटत जात हा, अउ हे ऐसे पुतला ऐसे है। उनका सबके के कहा कि बियाहन खातिर पगलानी है। हाँ, जान ले। करबे क्या करी फिर? अब गई हैं खाना खाए। अब वही खाना खाए के आई हैं, फिर पूछी हैं, और जब मना कर देबू तो वहीं फिर पगलाई हैं, अब की कुल्हरी गड़ास लेके मरी हैं। कहत है भेड़ मनई खोद देत हैं, का करबे करी, कहाँ लेके चली कि चला न हो कोनो बाबा उबा किहाँ बिचरवाई। तू तो बाबे के पीछे नहीं पोरक पड़ी है, जा लेके जा अपने बाबा उबा किहाँ। अरे मतलब बिचरवाई कि होए कि ना, कि होए कि ना होए बियाहवा। तो पंडित से बिचरवावा जात है। अरे पंडितो बिचारा तो जौन मंदिर उंदिर बाबा रहत हैं, वो बिचारा थे। तोहरे दिमागवा में कब तू पगलाई गयू का? हमका लागत हो इनके साथ हवा। का भवा? मंदिर में बाबा रहत हैं, मंदिर में पंडित रहत हैं, पंडा रहत हैं। हाँ, नहीं से। हाँ, तो चाहे कुछ बिचरवाए लू, ठीक है? हाँ, बिचरवाए, लेकिन बियाहवा करब जरूरी है ना भाई। आज हमका तोका मारे दौड़त यहाँ, आ कल मनई गाँव देश के जात ना, उहूँ के मार पीट देइहैं तो का होए? और का, ठीक है, अब जाओ बिचरवाए लू तू। हाँ, जा। हम जा रही हैं, देखी खाना वाना खाई कि नहीं। हाँ, जा। चल।